चलिए अनुपवा बोलाई। और अनु भाई, ठीक बा यार। चलबा होलियारी तैयारी करे यार। अरे यार, हमरे दुई जने में का निपुरे। आवा चला, सबके बोलाई ओलाई लियाई। जा शिवम के, कुंदन के, पवन हरे बोलाए अउबे की। चला सबके जुटाई, आज आज मजे के चोरी करा जाए। चला चला एकदम। गउँवा वाले परेशान होइ जाए। आओ चला बोलाई सबके। उनसे, पवन से ना है, कुंदन से कहि दे, आपन टंगारी संगारी ले आई। हाँ चला कहि देबे, टंगारी संगारी सब व्यवस्था बा यार गुरु। चला इस दिन मजे चोरी करा जाए, सबकर होले से छोटे हमार लोग कर रहत है, तनी गउँवा में चोरी करब, भौजी माई गरियहीं तब मजा दे। या दइया एकदम पूरा एकदम जान ले, पूरे गांव में अपने सौन को होई चाहे। हाँ, सबसे बड़ा। हाँ, होला। चला सबके बोलाई तब। चला। हर्षवा! हाँ, का चिल्लात है कब के? होले तैयारी वैयारी करबे कि नाहीं? हाँ। तनी जगह अच्छे से बतावत है, चल आओ चली सबके बोलाई, शिवमा बोलाई, पवनवा बोलाई, मनवा के। पहले कुंदनवा बुलाई लो, बस चोरी के रहते। हाँ, हाँ, चला। हाँ, कुंदनवा बुलाओ। कुंदनवा ना रहे, काम ना बने। चल, चल भाई, चल। चला बुलाई ले ऊ के। अरे तो यार बोलाओ, बस सबके की बस चलता ही है। पहले जुट। ए, शिवम, यहाँ आवा। टंगरिया कहाँ ले जात भाई? जाती होलिका के चोरी करे। आवा चल, हम लोग चलबा त हमने बहुत हुई। आज एकदम मोट मोट काटे बा, एकदम होलिका चले। सब चला, आवा चला, कुंदलवा मना पना बोलाई लियो ने, तब तो होई। होली वीआईपी एकदम मने एकदम वीआईपी से। ई बड़का बनावा जाए। साइड कुल काटा एकदम वीआईपी, होलिका चोरी करब। चला आवा, कुंदलवा बोलाई ली, धरे बारी के कोर होए। बोला ले मजे मिले के, हाँ। होलिका चोरी करब। कोनो तीन चार मिला संघे रहत हन हमेशा। तीन चार मिला संघे रहत हन, बढ़िया चोरी। कुंदलवा, अमनवा पनो यहाँ आओ। चलता हूँ, हतवा ओरी चली उधर काटी, अगर भौजी कोरी के दौड़ाए के अरे स्वरूपा भौजी बहुत तोथा तेज है, इन्हों दौड़ाए लेथिन, आराम से काटे चोरी से लेके भाग चले। हाँ, चलो, चलो। अमनवा पनो के आवे आवाज कुल मिले के चलाई देते हैं। हाँ, कहाँ बा? आओ रे। आवे दे। चला स्वरूपा भौजी कर लिया, इते भौजी बहुत अच्छा है, एकदम लिपस्टिक फिस्टिक लगा के एकदम चला दौड़ाई, बड़े मजा आए। अरे, हमनो मस्त होइ जावा जाए। बाइक से। अरे यार भौजी, अपने अम्मा शिकंजिया में लाई लेही, तब तक शिकंजा तब तो मजा अरे भौजी गए, तब मजा आए। चला आज मोट मोट गोटा काटा जाए। टेवत रहा। हाँ भौजी, टेवत है, दौड़ाई बहुत रहरी, बड़ा मजा आए दौड़ाई। चला बाहर साइड काटा जाए। अरे स्वरूपा बगीचा में बड़ा बड़ी साइड बा, वो कटवा चला जुटावा जाए, होलिका जने बड़वार मनावा जाए। और का है, नैया एकदम बढ़िया हो जाए। स्वरूपा घरे में बंद कर ली तब। स्वरूपा झूठे बंद कर, उनके चला बगीचा में बड़ी साइड बा, आराम आराम काटा जाए। अरे स्वरूपा भौजी पेड़वा हो का? नहीं यार। यार, पेड़वा नहीं भाई, मत काटा, ई मुखिया खाऊ। अरे मुखिया भैया का करी? चला, चला, अरे मुखिया, अरे बाल मत काटा, आगे चला। बगीचा चली स्वरूपा के। चला वहीं काटा जाए स्वरूपा बगीचा में। हाँ, जब स्वरूपा चला पेड़ काटा जाए। चला यार, नहीं काटा की। जोन को देख के वो आवे ना, ये स्वरूपा भौजी के बबूर काटा जाए, केहू और का काटा पहले। काटा बहुत बा। काटा बहुत बा, आराम से काटे। होले के तैयारी ही से होए। अरे, एक घर भाई जो नहा पाती झरता। पाती झरता, काट, काट। पहले छिनगाओ आराम, आराम। बा स्वरूपा, निहुरा स्वरूपा। बा स्वरूपा, भौजी बहुत टाइट बा। आह, ज्यादा मत कहा ना, तब तो नरम हो जाए। आ जाइए। स्वरूपा भौजी इतना मुलायम, इतना सुंदर है। ए बबूर का कटवा कैसन बा है, कांटेदार? ना लगत है जान। स्वरूपा भौजी के नाई पड़ा। उनका पति यार हन एकदम करिया के, अब उन्हों गोर होइहन, चकाचकी कटवा करने गोर होइहन। अरे तो जंगल के बीच में मंगल मनावे जाबा तब भाई जानत ह फर्क होबे करे। उहे ते। हमें लगत तू उहे जंगलवा यूं जमी आए बा। तहार की त बाद में तू समझत ह, समझत ह। काटे दे सिमा, देखा स्वरूपा भौजी ना आई है। देखत रह ना, देख के सिमा बेहोश होइ जाए। हो स्वरूपा भौजी आवत ही का? कि बंटी बबली है? अरे नाही, नाही, उन्हें मुसहनियन है। हाँ, तहार की।